अच्छा, टोए दा। अरे राम हो। ये कौन थर्मामीटर है डॉक्टर साहब? अरे छुआओ तब पता चले कितना वोल्टेज बा। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ। कैसे ऐसे कोई कैसे रे? पेट पिरात है हो। लात पिरात बा? अच्छा, खड़ी हो, नखरा हमेशा आवत रहते। खाना पीना बनाई ना तो नखरा घेरे रहते कट्ठी। हाँ, पानी भर के आए थे ना माल वाल तार के। ऐसे कहबे। खोला पछवाड़ा। खड़ा हो बा। दवाई तू ले आया कि हम? बस ये तो चीज खाई खाई रहा, बहुत बड़ा गंदा आता। देखा तो मुरई सब्जी खाए रहा। अरे यार, टोप तबे कोहड़ा देखत है, सरवा लटका जात इतना दूर, जल्दी जल्दी। कौने कौने कई दर्द करत ही? का हो, ई डॉक्टर वॉक्टर है कि लतखोरवा हमें हियाँ हुआँ कहाँ दर्द करत बा, कैसे लिए रहेन? रतिया में इहे तो पूछत बथिन रहवा। इनका ना भैंसिया जौन है बहुत खात ही। औ भौजी। ठीक बा। अरे का बताई, भैंसी वैसी कबार उबार डाल दिया करे। डाल देवा करा, ठीक बा, ना चोकाड़ी ही तो रही। हाँ। घुमाई बनारस के ई पाउडर वाउडर लगा किधर जात है? हाँ? हाँ? माल फंसावे जात है, हमके लागत है। पाउडर लगाई पानी भरे के बात है। केका गाँड़ फंसावत है, इसका कहाँ पर से माल फंसावे कहत है। का है, तू दोनों जना झगड़ा करे है? जात रहे पानी भरे, तब से टोक दूँ बीच में। तो पानी भरे जात रहे तो मेकअप पे हमके काहे मारी बे, तो ई बताओ। घरे में रहा बेकार बात है, नहीं, आपन आपन काम करत जा। ढेर टकरावत बहुत। ई पगले से कहाँ बियाह के लू तू? हाँ बाबू, अरे का जन बाबू भैया का जन निकाल देख के, एक तो हमार पेट वेट वैसे पिरात है। तहार जब देखा पेट गांठ पिरात रहता है। जब अभी तक पगला ये का, जब लगावे तो तभी तक डाल दे पाती साथी। ए, पानी भरे जात हम देख ले। अच्छा जा। जाए भर दे दो चार बाल्टी। तब हाँ, रुका, रुका, जात हम। हाँ, हाँ। जा जल्दी, हाँ। जल्दी से बोल। हाँ, जा, जा, आ जा। भौजी, का? कहीं तो बहुत सजावत उजावत है। और का कोर्स करे है। अच्छा, जाई मऊ डाले आई कबरवा। हाँ, जा डाले आओ, नहीं तोराए लें गोरुआ। आज हमार पेटवा काहे बड़ा पिरात है। हाँ? का भा हो भौजी? आज बड़ा पेट हमार रही रही पिरात है, का बात है? उलझन लागत है। हमके लागत है कुछ भवा का तोके? चला डॉक्टर के दिखाई आई। अब आ, इहो नहीं लिया जाऊ, हम तो जात है आज पूड़ी बा, जात है खाए पूड़ी। दिखाई जावा, बर्दाश्त नहीं होत बा। कैसन गुड़गुड़ात है? बहुत तेज गुड़गुड़ात है। अच्छा, मतलब सुन। दर्द करता है। अरे, ते में तो भूकंप जैसा लागत है। हाँ, लागत है ना। भैया का कहतिन दूसरे दिन ज्यादा तबाही मचाई दे रहन का? नहीं, कुछ और चीज होए। और चीज होए? हाँ। अरे गए ऊपर पर, ई बताओ, खाना पीना बने हो? एक तो हियाँ पेट वैसे बहुत पिरात है, तो है खाना लगी है। बहुत ज्यादा पिरात है ना? हाँ, बहुत ज्यादा पिरात है। अब वो नहीं, यही है, समझी, हम तो जात है। हाँ, जा, देखा कहाँ हैं तोहरे भैया भेजत है। हम नहीं जाते भेजे, हम जाते हैं। यार, कंपाउंडर। का? यार, कोई सौदा नहीं आ रहा है, ग्राहक। आई, आई, बहुत जल्दी है। कोई मुर्गा उर्गा लाओ। सुइया भुकबा पहिले। सुइया प्रेशर तो बनाए जाए, केकरे पछवाड़े में बोकी? केकरे पछवाड़े में? डॉक्टर के आई हो में। क्या है ना? देखात तैसे न जैसे ओझा है तुम। तुम्हारे आखिर पेचिस पड़ रहा है क्या यार? नाही, पेचिस नाही पड़त बा। एमडीजीएस, बीडीजीएस, सीजीडीजीएस सब डॉक्टर हैं हम। बस, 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 साहब, तहार जरूरत है। बैठो। साहब, डॉक्टर साहब, हमें तीन बीमारी बहुत ज्यादा हुई गया हो। अरे, ओहर कहाँ देखत है? देखबा, ओहर देखत है। अरे बाप रे, चलवा। का? देख यहाँ कटाओ। कौन कौन बीमारी बा? हमें तीन ठे बीमारी बा कंपाउंडर। का, का? खाए लेती भूखो नहीं लागत। हाँ, और? और सोई जाई त वहीं नहीं लागत। ई कौन बीमारी है डॉक्टर? पैदा कैसे भा रहा तू? पैदा? हाँ। अरे जैसे होई चाहे तो कैसे होवा रहा? ये सब ये उल्टा पैदा हो तो ओकर लक्षण है। चला अच्छा ठीक बा, ठीक कैसे हो डॉक्टर साहब? एकर दवाई बाने हमरे पास। बताओ पहले क्या बीमारियाँ सुना? कौन और एक अब बा? खाए तो स्वादे नहीं मिलत सर। कंपाउंडर? का? यार एकर बीमारी बड़ी गंभीर लखात सारे के। हाँ दिखात तो बा। कंपाउंडर? का? ला दवाई निकाल। उठबा, ये यहीं बैठ गया है। हाँ, दवाई यही बात है। तू लोग? अरे, वही चरवाई रखे है। अरे यार। देखे आए दिन भी। कहाँ लोग के कौनो जगह ही नहीं मिले। अरे, एकर स्वाद उड़ जात है ना, बड़े नीचे दाब के रखी थे। अच्छा। अरे बाप रे, कैसे पियाई? अरे मुँह से पियावा, और कैसे पियाऊगा? ओका ऐसे दवाई पिया देम ने, निलगाहे ना दौड़े लगबा तू। अच्छा। वो कह रहा। फटफटात बे चलवा। चाहे ना। पूरा निकली जाता। खोला पछवाड़ा। खड़ा हो बा। दवाई तू ले आया कि हम? कौन बसियौटा चीज खाई खाई रहा बे, बड़ा गंदा। मुरई सब्जी खाए रहा। सार चड्ढिया में नाई धोवत बे। कितना दिन के देखत हो। मछलिया है गंदा था। सरकाओ, सरकाओ, नुकरा डाक सरकाओ। लगाओ सारे भगाइए का। सरकाए? हाँ, हाँ। देखा नाई बा। लगाई? लगाओ। लगाई जाई? लगावा। अरे बाप रे बाप, अरे सारे के सुई लगाए। ठीक हो जाए ना? अरे एकदम। ठीक बा, ठीक बा। चल लाई आओ दक्षिणा दे। कै रुपया हुआ? 151 रुपया। अरे, कम ले ले। ना, कम। ये उड़ाए के इलाज करे, अबे कम ले तो से बहुत पैसा। जोर पिरात बा हो। अरे, पैसा ही नहीं निकलत बा हो। लगत देख विचार नहीं बा। ठीक बा ना? बहुत कम लगत बा। चल, ठीक बा, जा तू। चला, ठीक। जा, डौबा घोड़ा नहीं। अरे राम हो, बहुत पिरात है यार। चल, खाना निकाल पहले। हाँ? ए, कैसे ऐसे कोई कैसे रे? पेट पिरात है हो। लात पिरात बा? अच्छा, खड़ी हो ना, खड़ा हमेशा आवत रहते। खाना पीना बनाई ना तो नखरा घेरे रहते कट्ठी। हाँ, पानी भर के आए थे ना माल वाल तार के। कैसे कहबे? हम खुद माल वाल जाते ताड़े, ताड़ा तू हो घरे बैठ के कि हम ताड़ा? हाँ, मैं तो तारते ही 10 ठी भतार रखे ही ना। अच्छा, रखे हो वो सारे कोलिया में, चरी सारी में, रहरी में। चला पहले डॉक्टर के देखावत, बाद में करे बाहर। लागत वहाँ दिन रतिया कुछ ज्यादा तो ना होई गवा? चला देखावा तब तो मालूम पड़े। कहाँ चली हम? डॉक्टर वॉक्टर है ना आस पड़ोस में कि नहीं? अरे डॉक्टर बंगाली डॉक्टर है ना, आयुर्वेदिक डॉक्टर है। तब चला लिया जल्दी, बहुत तेज पिरात है। चल पगली चल, तोर तो हमेशा नखड़ा ही रहत है। चला। तोहरे शरीर में धुआं फूटा बाटे, पता नहीं कहाँ से पिरात रहत है। चला, चला, चल तोरा पैसवा ले ली आई। चल, चल। धंधा बहुत कम भवा बे बाबा। होय, होय, बहुत हल्दी है। कौनो बढ़िया ग्राहक आवे। ये बड़ा दिन हो मेहरारू बे, मेहरारू उहरारू नहीं आवत है अपने सब डॉक्टरी में। तू मेहरारू चक्कर में का? अरे सरऊ तबई ते उन्हने आवत ही, 5-6 महीना लगातार आवत ही, एक बार जान जात। हाँ, इतने में कुछ गुजारा ना होए। आई बहुत हल्दी है आई। अच्छा ठीक। अरे राम। अरे मालिक। चल, चल, तोरो किन खड़ा रहे समझता। उठा बा। हाँ। डॉक्टर के हवा यार? दिखा ना बा के कुर्सी बैठा बा। अच्छा, तू ही डॉक्टर है? तो ठीक बा। का है? ई ओझा के लगे कहाँ लिया चलावे? ओझा सोखा धोखा नहीं है। ओझा ही तो लागत है। डॉक्टर है, बंगाली डॉक्टर हमारे यहाँ मशहूर। ई डॉक्टर है? हाँ। सही डॉक्टर है? ओझा हो चाहे सोखा, जल्दी तू करा, हमार फिर पिराए लाग। अरे माई रे, अरे बाप। अरे बस, बस, बैठ, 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 बैठ। गुलाब इनका है। देखा था? परेशानी बताओ डॉक्टर साहब, ई चक्कर आवत बा ना यार करे। अरे यार, आराम से बोला। पूछो, पूछो। अच्छी लगे हो जाए तो। हाँ। गोड़वा चापी दे, गोड़वा चापी दे। यहाँ कैटा यार, से खहराता। है, पिरात है हो, पेट खहरात थोड़ी बा। अरे सरवा। हम सोचे खहराता। हाँ, खहरात होता है, मियाँ ओझा वैद लगे आज ने। हाँ। अच्छा, तो हो जा। अरे राम हो। ई कौन थर्मामीटर है डॉक्टर साहब? अरे छुआओ तब पता चले कितना वोल्टेज बा। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ। अच्छा, ए हटाओ लोगो, हटाओ, छुआ नहीं बा। ए डॉक्टर साहब, तू उधर छुआ था, लाज हमरे लागत बा। बड़ा गुड़गुड़ात हो। कुछ खाए का आई हो का? कहाँ खाए है हो, कुछ पिरात है इतना तेज। अरे राम हो, इतना काहे पिरवा लेठनी? आहा, बड़ा ते गंभीर मैटर बा। अरे बाप रे। कंपाउंडर? का? जी सर, जी सर, जी सर। अरे यार, टोका ना यार। हाँ। अरे वाह, एका ऑपरेशन करे पड़े। हाँ? हाँ। अरे डॉक्टर साहब, ऑपरेशन मत करा। ऑपरेशन करबा तो ज्यादा खून ऊन निकले, दिक्कत हो जाए, कमजोर ऐसे ही नहीं। अरे तो जब करत रहा तब नाही देखत खून बहे को का होए का नाही। अरे डॉक्टर साहब, ना समझ, नशा होता, जैसे आदमी दारू के नशा होता है। बड़ा तेज, कहरा मत, कहरा मत, तोहार इलाज आज बड़ बढ़िया से कर दे। कहूँ कुछ बताओ। ये बतावा। अरे बाप, छुआत अरे दूर ही रहा डॉक्टर साहब। अरे यार, टोक तबे कोहरा देखत है सरवा, लटका जात इतना दूर, जल्दी जल्दी। कौने कौने कई दर्द करत ही? का है ई डॉक्टर वॉक्टर है कि लतखोरवा हमें हियाँ हुआँ कहाँ दर्द करत बा, कैसे लिहे रहेन? रतिया में इहे सब पूछत बा छिनरा हवा। डॉक्टर नहीं है साहब, लतखोर हवा साहब। हाँ, देखात बा, बहुत बड़ा छिनरा रहा। वही लगता ही बाटे मैं, जल्दी से दर्द करत बाटे, ओकर तोके समझ ना होती। कहा तो जल्द जल्द पैसा व्यवस्था करा, इनका ऑपरेशन करब। कोहड़ा देखा तो कई लटका जात बाटे। हाँ, हाँ, ऑपरेशन करब, पैसा कोहड़ा जुगाड़ फट जाए, दिक्कत हो जाए। पैसा जुगाड़ करत है। ले आ, ले आ। कंपाउंडर, चल, चल, ऑपरेशन थिएटर तैयार कर। चल, एक बढ़िया आई। हाँ, चल, चल। चल, सुई उई ले ले। अंदर चला, कोने। कौने कोने? अरे वाह, ऑपरेशन थिएटर में। तो इसे बोला ना, कोने कहा थे, चला। अरे, कोड भाषा है। चला। चला। उठा रक्षित, बड़ा दर्द हो। उठावे पड़े का? नहीं। अरे, सरवा ज्यादा यार दिक्कत दे दे का। हाँ। यार टाइट करे रहा। टाइट करे रहा। जाइए आज। बहुत बढ़िया। चला, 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 पैसा के व्यवस्था हो गया, चला, चला। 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 चल, कंपाउंड। चल। चला तू हटा, तू जिन जा। काहे बरे यार? ऑपरेशन में है का अंदर? अच्छा, अच्छा, ठीक हो जा। अच्छा, अच्छा, अच्छा। चलवा। अरे, हाँ। उलारा। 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 ये रे चोहर का? हाँ? अरे, कहरा दिन ढेर के बस। अब तोहार सिस्टम चालू ही करे वाला है हम लोग। कंपाउंडर? का डॉक्टर साहब? पहले इनका किस सन्न कइ देई। हाँ, सन्न कर पहले। हथवा खींच। ठीक है। वो लियाओ, औजार लियाओ, औजार। अरे बाप रे। ले डॉक्टर साहब। अबे फरगे, फरगे और के नहीं रहे, काय करते हैं? फरगवाए रहे। हाँ, बड़ा दिन बाद कस्टमर आए हैं। अरे। अरे माई गो। अबे यार। अरे चिल्लाइए मत। अरे माई गो। चिलवा। अबे का खाए रहे हैं? कैसे खटोइला, खटोइला लड़का पैदा हो गया? अरे बाहर दम लेट बे। अरे शांति बनाए रहा। अरे माई हो। बाप। ए, ओ। होई गवा। होई गवा, रोई ता। शांत रहा। होई गवा। चल। डॉक्टर साहब, हथवा काहे कांपता? अरे सरवा रे। हाँ। अरे सरवा। ला। हाँ। ला मेहनत, रिजल्ट तोहार 9 महीना वाला। अरे मुन्ना। अरे आराम पकड़ा, अबे नाजुक शरीर बा, निकल उखल जाए, ओकर गोली सोली दिक्कत हो जाए। मुन्नू है, पुन्नू है, छुन्नू है। देखा लोग आज जिंदा है। अरे अम्मी दूध पिया, तू कहाँ दूध पियावत है? सरवा लंठाई बका यार ई। तोहार इंतजार रहन, हाँ। तू कहाँ रहा? अरे मोरे लुल्लू, अरे मोरे पुन्नू, कटोरा हऊ, पटोरा हऊ। सरवा रे, जना उठा है। लगत मारे धाई। चला ठीक बा, पैसा वैसा दे ऑपरेशन के। चला आओ से चला।